अरे जल्दी जल्दी काटो धनवा, आज हुए धनतेरस और चले क है बजारे। हाँ, जल्दी जल्दी धान काट लियो। अरे बड़की जिज्जी, काट तो जाता बा धनवा, अब तू जल्दी जल्दी पुड़िया उड़िया छानो। हाँ, कौनो गौने उने गौती हो तो नीका रहा, तनी जल्दी जल्दी कटात। घरही में मंदिर बनैबै, तीरथ हम बहरे ना जइबै। घरही में मंदिर बनवैबै, तीरथ हम कबहू ना जइबै। अरे सास के अपने हम गौरा बनैबै, सास के अपने हम गौरा बनैबै, शंकर ससुर के बनैती, तीरथ हम बहरे ना जइबै। घरही में मंदिर बनैबै, तीरथ हम बहरे ना जइबै। अरे देवरु के अपने हम लक्ष्मण बनाइब, देवरु के अपने हम लक्ष्मण बनाइब, श्री राम सैया के बनैती, तीरथ हम बहरे ना जइबै। घरही में मंदिर बनवैबै, तीरथ हम बहरे ना जइबै। अरे बड़की जिज्जी, बड़ा बढ़िया गौनई गावत हिउ। आई हमहू दुई हो गवाइ ली का? नाई, नाई, तू धान काटो, गावे बिना परा नाई रही, हम पूड़ी बनाइत बाटी, जानियो। धान काटो जल्दी जल्दी, आज धनतेरस हो, जाए क है बजारे। या बड़की अम्मा, हम एक ठो बात कही, दुई ठो पुड़िया ही में से हमही दे देतू, खाई लेई, बहुत भूख लाग बा। तू तो और जरा रहत, तोहरे पेटे हरदम आग लाग रहत बा। हाँ, नाई तो छानित है, रुकि जाओ, अब्बे दीत नाई है, बनाई ली तब दियाबै तुहें। अरे सब जनी जल्दी जल्दी काटो धनवा हो, देखो लसुराहे के काट के सब आधा आधा खेत चला गए। तोहरे लोग पाँच छह जनी है, कवन मेर काटे थे धान, नाई सैगरात बा तोहरे लोग का। अरे बड़की अम्मा, तुहें पुड़िया घरा बनावे लायक रहा, जानत हिउ, इनके लोग धान नाई काटत हुइहें, यह घूम घूम पुड़िया ताकत हुइहें। हाँ, यह पुड़िया ताकत हैं, घरा बनौती तो सबसे बढ़िया रहा। हे करियऊ, हे दहिजरुक पुतऊ, हम धान काटित बाटी, पूड़ी नाई ताकित है, जौन बैठ के वहीं घूर घूर ताकत हो तुहीं पूड़ी। हे बड़की अम्मा, कहती तो दुई चार पूड़ी लाओ, फुलगेनवा के दे आई। बड़ा फुलगेनवा वाला भा हो, फुलगेनवा के बड़ा तुहें उ लागत है कि उ भुखान होई। अबहीं सब धान काटत बा, काटे दियो ना। अब्बे एक जनी बैठी हैं तो सब जनी बैठ जइहैं, जानियो। फुलगेनवा काटत बा, काटे दियो का। बड़की अम्मा हो, बड़के बप्पा नाई देखाए परत है। अरे भैया, अब तुहसे का बताई, दहिजरुक पूत ना हैजा कटौ कन है, भगवती माई लइके जाए, कहे रहन भिनहवे चलो, भिनहवे चलो, सुबेरवे चलो, भिनसहरवे। अब काट के, अब ओकरे बाद में बटुअर लिया जाई। अब 10 बजि गए, अबहीं तक उनका हैजा कटौ क पता नाई बा, कहाँ बाटे। कहे रहन कि दूध उध दुहि दिहा और दुहि के चला आए वैसे, तब आई तब धिकईब। और हैजा कटऊ अब देखत हो 10 बज गए, अबहीं तक उनका पता नाई है कहाँ है, कहाँ नाई है। अरे बड़की अम्मा, वह घरा हुइहैं, यहर वहर टहरत हुइहैं, घरा होते तो उते नाई। का करी भैया, पूड़ी छानित हई, नाई तो घरा जा कोन्हा पे बताइत कि वह काव करत है, काव नाई करत है। बाझ गए बाटी है पूड़ी में। अब अब्बे हम पूड़ी छोड़ के जो चला जाई वन्हे हियरे, तो इनके लोग सब जनी भाग जइहैं। यही के नाते बाझ गए बाटी, अब काव कही, अब काव ना कही। तब बड़की अम्मा तुमसे क्या कहे रहा खेतवा में पूड़ी छाने के? अरे भैया हमार, तोहार बड़के बप्पा है, वनही तो कहे रहिन कि खेतवा में लई चलो छानो, वहीं गरमे गरम खाए के, और वहीं खाए लिया जाए सब जने, और कुल काम वहीं कई लिया जाए। तोहार बड़का बप्पा जिद करे रहिन कि लई चलो पुड़िया खेतवा में छानो, घर से का बनाई जाबू, यहाँ से कुल ठंडा ठंडा रह के जाई, और वहीं चलो खेते में गरमे गरम बनाई के सब खाई लिया जाए, कमो खत्म हो जाई। बस करो, बस करो, बस करो, अब पता होई गवा कहाँ हुइहैं। वह तुहें खेते में भेज के पूड़ी बनवावत हैं, अब अपना घरे यहर वहर घूमत हुइहैं। अब हम समझ गए उनके खेला। घूमे दियो, घूमे दियो वन्हे, घूम लिए। आज घरे चलब तो वन्हे अच्छे से बताइब। उनके आज जौन एक थरिया पेल के घूमत है दिन भर यहर वहर ना दहिजरुक पूत, उनके अब हम खवाई अच्छे से निकाल लेबे। अरे बड़की अम्मा, घूमत नाई हुइहैं। अरे घूमलही रे रहे तो कोनो बात नाई है, लेकिन आज पुरबहव के धनवा कटत बाय। तब वह पुरबहक धान कटत बा तो वनसे का लेवे देवे के बाय? ओहो, बड़की अम्मा, तू एकदम गंवार के गंवारे रह गयू। नाई जनतिउ, आज पुरबहव के धनवा कटत बाय, अब पुरबहा धान उठाए कैसे पइहैं अकेले? बड़के बप्पा देखि नाई पइहैं, यही के नाते वनके धनवे उठवावे गा हैं वह, और कहूँ नाई गए होइहैं वह, वनके खेतवे में धान उठवावत होइहैं। अब पुरबहा के तो देखि नाई पइहैं धान उठावत, यही के नाते वह गा हैं। आवे वह दहिजरू के पूत, आवे, आवे, आज के बाद वह धान उठवावे लायक नाई रहि जइहैं, वह रोडे पे चले लायक नाई रहि जइहैं। और जौन एक थरिया ली लियत है ना, यहर वहर घूमत है, आज वनका कुल घरे चलब तो कुल मेहमानी निकार दियब। बाप रे बाप, मारे हमें भूज के बहाए दिहे हैं। घर का एक तिरिन नाई तुरिहैं दीदी, बहिनी का काम करावे गा हैं दहिजरू के पूत। आज चली थे तब उन्हें बताई थे आज हम। ये अबहीं तू बैठ के यहाँ पूड़ी छानत हियो, आय? यही के नाते कहत रही हम चली खेतवा में पूड़ी छानी, छानब ओकरा में सब काम करी। तो पूड़ी उड़ी छान लिहे होतियो, तो कुछ कमवे धाम कराई लिहे होतियो। आय के यहाँ खेतवा में पूड़ी छाने बैठी हो सुबेरे से और संझा तक पूड़िए छानते रहबू तू। आइ गयो, आइ गयो तू? कौने दीदी बहिनी के लगे बाझा रह्यो? आइ गयो? और कहाँ रह्यो तू, ये बताओ पहले हमें। अरे बड़की अम्मा, कहूँ रहा होइहैं केहू कामे। केहू कामे कहाँ रिया करेठवा? सरऊ तुहे मार के गिराए दियबे। तू साले बहुत आगी लगावे में बाची गा हो। हाँ, वहाँ सुखवा आग लगावत रहा और अब तू आग लगावे लाग्यो है। और कहाँ हम दूसरे कहूँ कामे गए रहेन रे? घर ही तो रहेन। का करत रह्यो तू घरा? हाँ, का करत रह्यो? कौन लड़िया ढकेलत रह्यो? हमें तनी बताओ पहिले। अरे यार, तू बात नाहीं समझतिउ। कहू कि भैंसियन का कोयर वेर चलाइ दिहो और भैंस के दूध ऊध निकार दिहो और धई दिहो तो हम आइ धिकाई, तो उहे कुल काम करत रहेन और काव करत रहेन। झूठे तू शक करे लियो। चलो लाओ निकारो, खाई खाना वाना और चल के बोझ वोझ ढोई। चुपाई मारि के जाओ, बोझ पहिले बटोरो कुलिए, तब ढोई जाई, जानियो? तब धिक ललका दखिनहा और फुलगेना का सबके बलाए के हम खियाइत बाटी। और पनिया उनिया लइके आयो सबके, सबके कत्ती पनिया लइके आयो कि ऐसे हाथ झुलावत चला आयो है? नाई, पनिया तो भुलाइ गएन, पनिया उनिया नाई लइके आयन है। तब का हुआ हो, यहाँ मुँह देखावे आयो है खाली? हाँ, तो का करे का आयो है? और कोनो काम नाई रहा? बैठा होते कोनो दीदी बहिनी के लगे, का करे चला आयो? जाए दो बड़की अम्मा, का करबो, छोड़ दियो, पुरबाई धान बटरावत टरावत रहा होइहैं। अरे सरऊ, तो तुहें हम पटक दिया बहिला के मरी मुराई जाबो तू। तू बहुत नारद भा हो साले, तू सबके घरे आग लगाई के मारपीट करवाई देबो। आज तक तो हम बोली नाई पाएन इनके सामने, चेचिसिया हमार कमजोर बाय। अब इनके आगे हम फेले हई, कुछ बोलब तो लात जूता कुल खाई लेबे, चटनी हमार बन जाई। और तू साले और आग लागबे, तुम्हें पानी के बजाय पेट्रोल डाल सके और बरे। तुहें तो सरऊ ऐसन जगह ही बांध के मारी चाही जहाँ पानी ना नसीब हुए। अच्छा कुल छोड़ो, जा तू धान बटोरो, हम उनके लोग का गोहराई थे आवे खाए, जानियो? ठीक बा, ठीक बा, चली थे हम धनवे बटोरी थई, इनके लोग के खियाओ, जौन बच कुछ जाई तो हमहू दे दिहो। आओ हो ललका दखिनहा बहिनी, आओ, आओ सब जनी पूड़ी उड़ी खाई लियो, आओ फुलगेना तुहूँ चली आओ, आओ जाए अपन अकेले बोझ ओझ बान्हे। हम खवाए वाए के जाई थई घरे, जानियो, और तू बोझ ओझ बान्ह के कुल आए तो संझक ढोई जाई।